हे भाई ललका दखिनहा हे, बैठ के बिटियन के ढीलो ना हियरो, आओ चलो घरे चला जाए, जानी साँझ हुआ था, रात हुअन जात है। बड़की अम्मा, खिस्सवा सुनाई देबू तब्बे जाब। हाँ जिज्जी, हाँ सुनाई देउ हमार जिज्जी, सुनाई देउ, वो नेउरा मुसा वाला खिस्सवा सुनाई देउ जिज्जी, वो हमें बहुत नीक लागत है। ओहो, अच्छा सुनो, एक रहे नेउर और एक रहे मूस, तो दुइनो जने में बड़ी गाढ़ी मित्रता रही। तो नेउरू और मुसऊ दुनो जने उठे और गए बनिया भाई हियाँ उर्दे के बुअरा रखा रहा, तो बुअरा नीचे दिहिन मुसऊ काटी। तो बनिया भाई उर्द उठाइन और साइकिल पे लादे लई जात रहे बजारे बेचे, तो वनके उर्द भुर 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 गिरत रहा। नेउरू देखिन तो कहिन, "बनिया भाई, बनिया भाई, आपका उर्दा गिरा जात है।" तो बनिया भाई कहिन कि "भैया, बीन बीन चबाए लियो।" तो नेउरू और मुसऊ दुनो जने खूब बीन बीन चबाए, खूब बीन बीन चबाए। ओकरे बाद दुनो जने बीन के बटोरी लई गए और बटोरी के लइके गए ही खेते में बोए दिहिन। तब जब बोए दिहिन ही, तो एक दिन गए खेते में टहरे ये दुनो जने, तो इनके दुनो जने का उर्द जाम नाई रहा। तो मारे गुस्सा के ई कहिन ही कि अगर बिहान जो न जामी गयो, तो खोद खाद के बहाई दियब। तब दूसरे दिन गइन भाई, देखिन तो अखुआन रहा है, तो कहिन बिहान अगर न बाढ़ी गयो, तो काट कूट के करियवा बरधक खवाई दियब। अब भाई दूसरे दिन बाढ़ी गए, फिर गए ये सब देखे, कहिन अगर बिहान ना हरियाए जायो, तो काट कूट के करियवा बरधक खवाई दियब। अब भाई दूसरे दिन हरियायु गए। बड़की अम्मा। फिर गए ये सब देखे, कहिन अगर बिहान ना फुलाई जायो, तो काट कूट के करियवा बरधक खवाई दियब। दूसरे दिन फुलायु गए, फिर देखे गए, कहिन अगर बिहान ना पपटाई जायो, तो काट कूट के करियवा बरधक खवाई दियब। हाँ। फिर जब गए देखे तो पपटान रहा है, तो कहिन अगर बिहान ना गदराई जायो, तो करियवा बरधक काट कूट के खवाई दियब कुली। हाँ बड़की अम्मा। अब भाई गदरायु गयू, फिर नेउरू मुसऊ गए खेत में, कहिन अगर बिहान ना पाकी जायो, तो काट कूट के करियवा बरधक खवाई दियब। बिहान पाकियु गए। हाँ बड़की अम्मा। अरे जिज्जी, तो बहुत बढ़िया किस्सा है। हाँ, हाँ, तो आगे सुनो। तब भाई नेउरू और मुसऊ गइन, देखिन पाक रहा है उर्दी, खूब खाए कूद कूद, खूब खाए, खूब खाए, खूब खाए, खूब खाए। हाँ बड़की अम्मा। यतना खाइन, यतना खाइन कि दुइनो जने पूरा डमरू होई गए। तो कहिन देखो अपने अपने बिल मा जल्दी से के हाली जात है, मुसऊ कहिन। तो नेउरू कहिन चलो देख लिया जाए। अब भाई मुसऊ गुप्प से हली गए, नेउरू हली नहीं पाए, इनके पिछुआर आगे बाझ गए बिल के कोने। हाँ बड़की अम्मा। कहिन अरे मुसऊ, कहिन हाँ। कहिन कहाँ हो तू? कहिन हम तो अपने बिलिया में हली के निकल आएन। कहिन तू? कहिन हमार भाई पिछुआड़वई बाझी गए। हाँ बड़की अम्मा। तब मुसऊ कहिन ठीक है, हम जाइत बढ़ई बोलाए के लेके आइत, चिंता ना करो, बवाई छोल देई तार पिछुआड़ा, बस तू बिल मा चला जायो। कहिन ठीक है। हाँ बड़की अम्मा। अब मुसऊ चल दिहे बढ़ई बोलावे। हाँ बड़की अम्मा। अब जब गए ई मुसऊ बढ़ई हियाँ, तो बढ़ई से कहिन, बढ़ई, बढ़ई, चूतर छुअल चूतरा है बिल समान, गुदुरी बहुत खाए, खाए बिना रह न जाए, पेट फूले जीव जाए। तो बढ़ई कहे, हम ई कुल काम करे जाब, जाओ भगा से, हम नहीं जाबे। हाँ बड़की अम्मा। तब मुसऊ उठे, गए राजा साहब के लगे, कहिन राजा, राजा, बढ़ई डांट बढ़ाई, ना चूतर छोले, चूतरा है बिल समान, गुदुरी बहुत खाए, खाए बिना रह न जाए, पेट फूले जीव जाए। राजा कहिन तार दिमाग खराब है, हम जाब बढ़ई डांटे? हाँ बड़की अम्मा। तो राजा साहब कहिन नहीं डांटब, भगाई दीन अपने दरवाजे पर से कि भाग जाओ। तो मुसवा उठा गए रानी साहब के लगे, तो कहिस रानी, रानी, राजा छोड़, राजावा ना बढ़ई डांटे, बढ़ई ना चूतर छोले, चूतरा है बिल समान, गुदुरी बहुत खाए, खाए बिना रह न जाए, पेट फूले जीव जाए। तो रानी साहब कहिन मने बौराहा हो, भाग जाओ हमरे दरबार से, हम राजा काहे छोड़ दी तोरे इतना बाती करती। हाँ बड़की अम्मा। फिर मुसऊ उठे गए सांपे के लगे, सांप से कहिन, सांप, सांप, रानी डस, रनिया ना राजा छोड़े, राजावा ना बढ़ई डांटे, बढ़ई ना चूतर छोले, चूतरा है बिल समान, गुदुरी बहुत खाए, खाए बिना रह न जाए, पेट फूले जीव जाए। तो सपवा कहिस, भगो यहाँ से, हम जाब रानी उनी डसे, हमरे पास इतना टाइम वाइम नहीं है। हाँ बड़की अम्मा। अब मुसऊ उठे गए लाठी के लगे, तो लाठी से कहिन, लाठी, लाठी, सांप मार, सांपवा ना रानी डसे, रनिया ना राजा छोड़े, राजावा ना बढ़ई डांटे, बढ़ई ना चूतर छोले, चूतरा है बिल समान, गुदुरी बहुत खाए, खाए बिना रह न जाए, पेट फूले जीव जाए। तो लठिया कही, हे बे, हमरे पास इतना समय में नहीं है, तू भागो यहाँ से, जाओ। हाँ, तब बड़की अम्मा। केतना कुल्ले दादा मुसवा दौड़ ढारी। हाँ, हाँ, सुनो, सुनो। तब मुसवा उठा उनके लग से गवा भारे के लगे, तो भार से कहिस ही, "भार भार लाठी जार लठिया, न साँप मारे सपवा, न रानी डसे रनिया, न राजा छोड़े रजवा, न बढ़ई डाँटे बढ़ई, न चूतर छोले चूतरा, है बिल समान गुदुरी बहुत खाए, खाए बिना रहि न जाए, पेट फूले जीव जाए।" तो भरवा कहिस, "हमारे पास इतना गर्ज ना है, चलो भागो हमरे घर से, हम एका कुल नाहीं जाब करे, तोहार नौकर चाकर होई का?" हाँ बड़की अम्मा। तब मुसवा वहाँ से उठा, गवा समुद्र के लगे, कहिस, "समुद्र समुद्र भार बुझाओ भरवा, न लाठी जारे लठिया, न साँप मारे सपवा, न रानी डसे रनिया, न राजा छोड़े रजवा, न बढ़ई डाँटे बढ़ई, न चूतर छोले चूतरा, है बिल समान गुदुरी बहुत खाए, खाए बिना रहि न जाए, पेट फूले जीव जाए।" तो समुद्रवा कहिस, "चला जाओ यहाँ से, ना तुम्हें दुई तमाचा मारब, हमरे पास इतना समय नहीं है, हम नहीं करब।" हाँ बड़की अम्मा। तब मुसवा उठा गवा हाथी के लगे, तो हाथी से कहिस, "हाथी हाथी समुद्र सोख समुद्रवा, न भार बुतावे भारवा, न लाठी जारे लठिया, न साँप मारे सपवा, न रानी डसे रनिया, न राजा छोड़े रजवा, न बढ़ई डाँटे बढ़ई, न चूतर छोले चूतरा, है बिल समान गुदुरी बहुत खाए, खाए बिना रहि न जाए, पेट फूले जीव जाए।" तो हथिया कहिस, "हमार इतना गर्ज ना है, चलो भागो यहाँ से।" अच्छा, मुसवा फिर वहाँ से उठ के चल दिहिस। हाँ बड़की अम्मा। तब मुसवा वहाँ से उठा, जाए के पहुँचा बंवर के लगे। तो बंवर से कहिस, "बंवर बंवर हाथी छान हथिया, न समुद्र सोखे समुद्रवा, न भार बुतावे भरवा, न लाठी जारे लठिया, न साँप मारे सपवा, न रानी डसे रनिया, न राजा छोड़े रजवा, न बढ़ई डाँटे बढ़ई, न चूतर छोले चूतरा, है बिल समान गुदुरी बहुत खाए, खाए बिना रहि न जाए, पेट फूले जीव जाए।" तब हाँ बड़की अम्मा। तब बंवरिया कहिस कि हम नहीं जाब हाथी वाथी छाने, जाओ भागो हमरे यहाँ से, हमरे पास इतना समय नहीं है। तब मुसवा उठा, गए हँसिया के लगे, तो कहिस, "हँसिया हँसिया बंवर काट बंवरिया, ना हाथी छाने हथिया, ना समुद्र सोखे समुद्रवा, ना भार बुतावे भारवा, ना लाठी जारे लठिया, ना साँप मारे सपवा, ना रानी डसे रनिया, ना राजा छोड़े रजवा, ना बढ़ई डाँटे बढ़ई, ना चूतर छोले चूतरा, है बिल समान गुदुरी बहुत खाए, खाए बिना रहि न जाए, पेट फूले जीव जाए।" हाँ बड़की अम्मा। तो हँसियवा उठा और चल दिस, कहिस, "चलो भाई, देखित बाटे, बंवर बंवर काट के हम धरित है।" तो हँसिया बंवर के लगे पहुँचा जबी, तो बंवरिया कहिस, "हम्मै कटेउ वटेउ मटकोर, हम तो हाथी छन बैलोर।" तब वहाँ से बंवरिया चल दिस हाथी के लगे, तो हथिया कहिस, "हम्मै छनेउ वनेउ मटकोर, हम तो समुद्र सोख बैलोर।" हाँ बड़की अम्मा। तो हथिया वहाँ से खटपट खटपट चल दिस, आइस समुद्र के लगे। तो समुद्रवा कहिस, "हम्मै सोखेउ वोखेउ मटकोर, हम तो भार बुतई बैलोर।" हाँ बड़की अम्मा। तब समुद्रवा के एक लहर आवा भरवा के लगे। तो भरवा कहिस, "हम्मै बुतेउ उतेउ मटकोर, हम तो लाठी जर बैलोर।" तब एक ऊ लुक्कारा चल दिस लाठी जारे। तो लठिया कहिस, "हम्मै जरेउ वरेउ मटकोर, हम तो साँप मर बैलोर।" तो सपवा के लगे खटपट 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 आए। तो सपवा कहिस, "हम्मै मरेउ वरेउ मटकोर, हम तो रानी डस बैलोर।" तो आए रानी के डसे, तो रानी कही, हाँ बड़की अम्मा, तू तो हम्मै हुकरिए भरे के नाई समय देत हू। अरे अरे सुनो, बड़े मजेदार कहानी है। तब सपवा आए रानी के डसे, तो रानी कही, "हम्मै डसेउ वसेउ मटकोर, हम तो राजा छोड़ बैलोर।" तब आई राजा के छोड़े, तो राजा कही, "हम्मै छोड़ेउ वड़ेउ मटकोर, हम तो बढ़ई डट बैलोर।" राजा साहेब आए, बढ़ई डांट दीन, बढ़ई गवा नेउर क पकड़ के चूतर छोल दीस और सट से बिल मा हलि गए। हाँ बड़की अम्मा। तो भैया बहिनी बाबू लोग, हमार खिस्सा कहे के मतलब इतना रहा कि आप सब अपने जिंदगी से कबो हार ना मानो। जौन चीज सोच लो, जौन लक्ष्य तय कर लो, वो पूरा कई के रहो, ठीक, रुको ना कभी। हाँ बड़की अम्मा, सही कहियो। हाँ जिज्जी, ई बात तो सही है, जौन चीज सोच लियो, ओका कर्म किहे रहो, वो चीज मिले जरूर है। हाँ, तो यहीं कल्लू भैया खिस्सा खतम होइगे, पैसा हजम होइगे।